हे भइया हे, मोतीलाल तुहीं हो? हाँ, हाँ बाबू, हमरे ही मोतीलाल नाव बा। 4 महीना पहिले तू चक्का गाड़ी निकरवाए रहे हो? हाँ, हाँ भइया, देखो यह गड़िया खड़ी बा, बिहाय हम पाए रहे ना भइया, एकदम नइये चमकत बा। एकदम नइये चमकत बा, एकर एक्को किस्त जमा किहो? कहो बाऊ, सारे ई गड़िया लोन पे लइके दिहे हैं का? जमा कइ दियो एकर किस्तिया, ना तो ई गड़िया खींच लइ जाब हम। हे भइया रिसियाओ ना, तनी हमरे ससुररिया चल चल तो पूरा देवाई दीत, पूरा किस्तिया इकट्ठा है। चलो चलो, हम तो चाहते ही मिल जाए सारे की यह जंजाल से छुट्टी मिल जाए, घाम में मार के दौरा के भूज डारत हो तोहरे लोग। कहो मर्दवा सामी, दौड़ाए हो तब से, अभी केतना दूर बाय घरा हो? बस बस साहब, यह घरा के बाद अगला गलिया में होबे करे। अरे बुढ़ऊ है हो, ए बूढ़ी बूढ़ा, केउ बाटे हो का घरे में? निकरा हो बाहरे। का हो दामाद जी, काहे इतना जोर जोर चिल्लात हो? जवन हमरे बियाह में बुढ़ऊ गड़िया दिहे रहिन, कैसे निकरवाए रहिन? अरे भइया, 5000 जमा कइके और बाकी पूरा गड़िया लोन करवाए है, और कैसे लिहे है? हाँ? एतने नाहीं बाऊ, जौन कूलरवा दिहे रहन, फ्रिजिया दिहे रहन, चैनवा दिहे रहन, अंगूठिया दिहे रहन, कुल लोन पे लइके तुहें दिहे है। हाँ तो ठीक है, अब्बे लाके तोहरे बिटिया के छोड़ जात है और तू राखियो आपन। हे सरऊ हे, मेहरारू पाके ढेर बातें निकरत है तोहरे। अरे लड़किया लाके पहुँचाए देबो, दहेज प्रथा केस ठोकब तोहरे ऊपर और ओसे दुगना हगाई लेब तुहसे। जा सरवा झूठो बाज गयन। हे बाबू, धर गोड़वा पकड़ी थे, माफी मांगी थे, गलती हुई गया हमसे, हमें छोड़ दो, कौनो केस ना ठोके हमरे ऊपर, हम कुल लोन जमा कइ लेब बाबू, कुल जमा कइ देब बाबू।